रेलिया बोलै जिया मोरा डोलै, पिया मोरा आवत हुइहैं नाय। हो पिया मोरा आवत हुइहैं नाय, हो पिया मोरा आवत हुइहैं नाय। रेलिया बोलै जिया मोरा डोलै, पिया मोरा आवत हुइहैं नाय। अरे गुठला बच्ची, तुम आके बैठी गई, का बात है? चाह नाश्ता कर लिहउ? अरे जब से हम आएन भौजी होरी, छोटकई भौजी, मंझलई भौजी, तुमहू, बड़कई भौजी, सब जनी खूब सेवा पानी कर रही हो हमारी। हमार तो मन एकदम खुश होइगा। और छोटकई भौजी तो हमेशा लगिन रहती सेवा पानी करे में। करिहैं काहे ना, देखावटी का खाली करती हैं, दिल से पूछा तो दिल से कऊ सेवा कहू का ना करे। छोटकी के बड़ाई सब घर भरी करा करत, हम चाहे जतना काम धंधा कर लई, हमा कऊ करते नहीं। का भौजी, दाल पीसतू है? अरे हम कहेन बच्ची पीस के रखी दई, कबो पकौड़ी सकौड़ी अब तुम आई हो रोज बनिहै, कहूँ कढ़ी वढ़ी बन जाई, कुछ न कुछ बने करी, तो वही हम कहेन अब ननद आई है तने दिन बाद, तब सेवा तो करब बनता ही है। लियाओ गुठला बच्ची, पकौड़ी खाई लियो, बनाएन पियाजी की। अरे भौजी, कतना खवइहा बहिन, तक खवायो पेट भर के खाना, अब पकौड़ी खवाई दे तो अब हमरे पेट में जगह नहीं ना। अरे खाई लिया, हमरी तना सेवा कऊ ना करी ई घर में, जतना हम करी थे। देखा हम अपनी नंद का कत्ता मानी जानी थे, खाई लिया। देखे बहिनी कतना सुनावत हमार छोटकी, मने चार रोज अब का खवाई पियाई नहीं दिस नंद का, सुनावै लागी। चलो मंझलई जीजी, तुमहू खाई लियो, चलो खाना वाना। अरे काहे नहीं छोटकी, जाई नहाए लई जाए तो उधी तो फिर निकार परस दे खाई लई। अरे परसे का, नहाए जातू है तो निकारी के खाई लिहा। हमका तो पता है बहिनी, तुम हमसे कब्बो खुश रहतू नहीं। जेठानी देवरानी से कहाँ कब्बो खुश रहती, ऊपरी देखावा खाली करती, ऊपरी देखावा। तो हमका तुमसे कम है ना। अच्छा ठीक है, खाई ले आवे निखारी के। अरे खाई ले बच्ची, तुम काहे बैठी, खाई नहीं लेतू? अब देखा बहिनी होरी, हमरे सामने दोनों भौजी अच्छा बने के कतनो कोशिश कर लिए, कतनो, लेकिन इ तो पता चलता है कि देवरानी जेठानी में बिल्कुल पटता ही नहीं ना, खाली हमरे सामने ढोंग रचती हैं कि हम बहुत मिलजुल के रही। अरे खाए नहीं लेतू, तुमहू खाई लियो भौजी, बनाए है तनी मेहनत से, खाई लियो। अरे नहीं नहीं बच्ची, तुम खाओ नंद के साथे, नहीं नीक लागत, हम बाद में खाई लेबै, आपन आदर सम्मान करित है। देखा मंझलई भौजी बहुत अच्छी हैं, दिन भर काम धंधा में लागी रहती, कत्ता हाथ बटौती तुम्हार के। अरे गुठला बच्ची, अरे वी हाथ वाथ कब्बो कुछ धंधा में नहीं बटौती। सुबेरे उठी तो पूरा गोबर करकट, चारा पानी, चौका बासन, सब कुछ, दूध काढ़ी, सब कुछ करी, फिर खाना बनाई। जब से तुम आई दो चार रोज से, जब से तुमका खाली देखावे खातिन बड़ी नीकी बनी है। देख लिहा बहिनी, साफे उगिल दिहिनी। हमई दोनों भौजाई न पटतई नहीं, अब हमका कुछ न कुछ तो ऐसा करइन का चाही कि दोनों एक होई जाए। गुठला बच्ची, ए गुठला मो बिटिया, अरे जौने रोज से आई वही भौजाइवन का पाछे पाछे लागी, आगे पाछे। ई नहीं कि 2-4 मिनट अपने महतारी से बतलाई लिए। अब भौजाइवन के आगे महतारी का कौनो होश ख्याल नहीं ना। का है अम्मा, माँ चिल्लातू? अरे 2-4 रोज कान त अपने भौजाइन से बतलाई लई, महतारी से त रोजे दिन भर फोन पर बतलाई थे ससुरे से। अरे त महतारी से फोन पर बतलातू है ना, अरे घर में आई त महतारी से बतलाई लियो। अम्मा एक बात पूछी, अरे छोटकी आ मझली भौजाई में दोनों में बिल्कुल लय पटत नहीं ना। उ त हम फोने पे बतावा करित रहन कि बिल्कुल लय पटत नहीं ना। एक दूसरे खातिन जरावे खातिन कुछ भी कर सकती, कौने हद तक जा सकती। अब देखिन लिया जौने रोज से तुम आई है, एक दूसरे के जरावे के, एक दूसरे के देखावे खातिन कतना तुम्हार सेवा पानी कर रही। नहीं तो वही हमका तो पूछती नहीं चाह तक का, तो तुम्हार सेवा पानी कहाँ से करिहैं? ई तो बात सही है अम्मा, मुदा ये इतना यक्के घर में रह के इतना लड़ाई दंगा मुंह बनाई के बनावा करके कई दिन चली? अब तो अम्मा हमहिन के कुछ करे का परी कि दोनों मिली एक होई जाए। छोटकी भौजी के लगे बैठा तो मंझली भौजी के बुराई करत, मंझली भौजी के लगे बैठा तो वह छोटकी भौजी के लगे बुराई करत है। का हम तो चार रोज कान हम तो यही में उबी गयन, एक दूसरे के बुराई सुनत सुनत। ऐसा कुछ करी कि दोनों मिली एक रहे और अच्छे से घर बढ़िया शांति बनी रहे। जौन करे के होए कर लियो बहिनी, हम तो सब देख सुन ली ना, सब जौन उपाय करे के रहा सब करके हारी गए, लेकिन ई दोनों कबो सोम सुध रहती नहीं एक दूसरे से। गुठला बच्ची, अम्मा खाना खाव चले रसोइया में बैठ के, खाना बनाएन बढ़िया बढ़िया तुम्हरे मन परसंग का। अरे भौजी, तुम काहे बनायो खाना? अरे छोटकई भौजी बनाई देती। अरे बहिनी, बस चार रोज का देखावा कर दीनी, अब बनावी तो मासी आवा करिहैं। अरे भौजी, ऐस काहे कहा तू छोटकई भौजी के बारे में? छोटकई भौजी तो हमेशा जौने रोज से हम आयन, जौने रोज से बड़ी बड़ाई करती तुम्हारी। अभी देखो जाए तुम्हरे कमरा में यहाँ कत्ता साफ सफाई कर रही है बहिने, तो हम देख के आयन है। बहुत यह रोज कहती कि मंझलई जिज्जी बहुत हेल्प करती हमार, जौने दिन से हमार बियाह भवा, हमका छोटी बहिन के तरह रखती हैं। सही में गुठला बच्ची, ऐसे कहत है छोटकी? अब हमार या गुठला बच्ची का करे वाली बहिनी? बहिनी जौने रोज से आई है, वही रोज से दोनों भौजाइन का मिलावे कोशिश बड़ा करत है। अब देखो कामयाब होई पावत कि नाई। अरे, अरे, तुम अगर हमार बात नहीं मनतू, तो जाए के अपने कोठरी में देख लियो जाए। तुम्हार कोठरी साफ सफाई, लीपा पोता चमाचम करिया, देख तो आव जाए। कपड़ा लत्ता सुबेरे से तुम्हार धो डारिस, कतनी बड़ाई करत कि हमार मंझलई जिज्जी हमका छोटी बहिन के तरह मानत है। जाए के देखी तो। अब कौन नया नाटक शुरू कर दिया गुठली बच्ची? तोहका लागत कि दोनों मिली एक होई जइहैं? एक होई जइहैं, जब सच्चे दिल से कौनो काम करो तो जरूर एक होइहैं। अब आगे आगे देखे रहो। बहिनी, हमका तो विश्वास ही नहीं होत कि हमार मंझलई जेठानी हमका एतना मानत है अपने छोटी बहिन की तरह। हमार एक्को बुराई नहीं करत, हमहिन बिना मतलब का फालतुए परेशान होइत रहन कि हमार मंझलई जेठानी हमका देखे जरत। लेकिन जब चार रोज से हमारी गुठला बच्ची नंद आई हमें, तो वही बताइन कि तुम्हार रोज बड़ाई करत है, रोज बड़ाई करत तुम्हार जेठानी, और तुम्हार एक्को बुराई नहीं करत, बहुत मानत तुम्हार जेठानी तुमका। इही बीत के जेठानी बहिनी सबका मिले के चाहिए। जब हमार जेठानी इतना हमका मनता ही जनता है, तो वही का अच्छे से कमरा साफ कर दई, तो उन्हें उनका दिल खुश हो जाए। अच्छे से बेड के नीचे बढ़िया अच्छे से झाड़ू वाड़ू लगाए ले, एक्को कोना ना छोड़बे अपनी जेठानी का खुश से करे माजू। हाय दैया घरहिउ मा अच्छी जेठानी, हाय दैया घरहिउ मा अच्छी जेठानी, हाय दैया घरहिउ मा अच्छी जेठानी। बहिनी, या तो बतिया सही, हमार देवरानी हमका कतना मानत है। हम तो जनता ही नहीं रहन, सोचित रहन नाही हमार देवरानी हमका देखे जरत। हमहू का बहिनी अपने देवरान खातिन कुछ तो करइन का चाही। चलो, सफाई होई गए, अब चली अपन दूसरा धंधा कर लई चले। तोहका का लागत है बिटिया, ई दोनों एक होई पइहैं? काहे नहीं अम्मा, जौन हम करें जरूर एक होइहैं, देखेव। गुठला बच्ची, अच्छा करे हमें जेठानी का सच्चाई बतायो, नहीं तो हम तो हमेशा यह सोचित रहन कि हमार जेठानी हमका देख के जरत है। कोई देखा मंझलई भौजी आई नहीं, तो कहूँ गई रहे जाना। ले वो छोटकी, तोरे खातिर हम कंगन चूड़ी का सेट लायन। जौन आज तक का तोहरे साथे करियन गलती, वो हमका माफ कर दे। आज से तू हमार छोटी बहिन आए। अरे वाह मंझलई जीजी, कंगन चूड़ी का सेट तो बहुत ही नीक है। औ हाँ, चल तोरी पसंद का सब खाना बनायन, चल खा चले सब जने साथे। चला अम्मा, चला गुठला बच्ची। हाँ वह गुठली, सही में तोर दिमाग तो माने का परी। अरे अम्मा, अपनी देवरानी जेठानिन का सब मिली के साथे रखित है कि केहू कही न सके पूरे गांव में यहाँ कि हम देवरानी जेठानी आइन। सब केहू यह कहत कि जैसे बहिन बहिन का प्यार दुलार असा रहती हैं। अरे मंझलई जिज्जी, ई सब के कौन जरूरत रही? अरे हस जरूरत काहे नहीं रही? अरे हम तुम्हार जेठानी आहिन, जौन कहबे उ तो करइन का परी। ई तना दोनों जनी रहवा करो साथे मिले, बहुत नीक लागत घर मा फिर। तो देखियो बहिनी भैया बाबू लोग, ई वीडियो कैसी लगी कमेंट करके जरूर बतायो। यही तना देवरानी जेठानी हिलमिल के रहती तो बहुत नीक लागत। प्यारे प्यारे कमेंट करे, लाइक करे, शेयर करे, सब्सक्राइब करे। हमार बिटिया दोनों भौजाइन का मिलाए दिहिसी।